बूढ़ा काजर लगाइला, फिर ना अइहै जवानी। हाँ, गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए बूढ़ा आटा लगाइला, फिर ना अइहै जवानी। यह बुढ़वा टुढ़वा आई का राही में खड़ा हुई का। या बाबा, बाबा, राही में की हटि जा, जल्दी से हटि जा। हमारी भौजाई हम खदियारती बाटी, जानिया, हटि जा ना तू हम काट दिया भाई अच्छे से। नहीं त आई का राह छेक के खड़ा बाटे। अरे दादा, दादा, कहाँ हो जुल्फा, कहाँ जाती बाटी हो? आय, देखे में तो लागत यहाँ मुनि राम का बिटिया हुआ तू, कहाँ जाती बाटी हो? आय, और तुहें का लागत बाटे, तोरे कहे तोरे बापे कर रहा हुए, हम राही में की हटबे? हैं? मुनि राम खोदाए वादाए के रहिया बनवाए रहे। अगर मुनि राम बनवाए रहे ना, त लिखाई ले जाए के अपने नामे, न जाए आवे दिया केहू का। हम तो नाई हटबी, जौन मना कहे तवन करा। जाओ अपने बापे को बोलाई लाओ, जाओ। देखी तो बाटे तोहरी बाप हम बैलाई पहिया यहाँ से। बुढ़ऊ टुढ़ऊ पहिले आगा हकाई दिया रहन राही में की हटाओ, लेकिन जब बुढ़ऊ तू नाई हटबाओ, तो नाई हटबा त हम तुहैं काढ़बी, आ जरूरी काढ़बी। हमरे रिस का अंदाजा तू लगाया कहाँ या बहिन, बुढ़ाई गया लेकिन जान ही नाई पाया कि मुनि राम का बिटिया आखिर हुए कौने खेता का मुरई। आज तुहैं अंदाजा लागी, ये जवन बुढ़ान कमर बाटै तुम्हारी ना, करिया आज ना हम तूर दियन काढ़ी का, त कहो का कहे रही झटारी। अरे हमार दादा, अरे हमार दादा, ई मुनि राम का बिटिया दादा, ई मारी हम्मै आज मारी ढारी दादा। दाई जुरु के पूती नहीं तै, बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं तै, बुढ़ाए ना गए होते हो, तो और सठिया तू गए होते हो। हाँ, जतने बुढ़ानी बाटे हो ना, वतने तोहरे बकर बकर बोले आवती बाटे, पक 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 मुर्गियन न्याय करे रहती बाटे हो तू। या कि दाई ना हजार दाई कहे बाटे, हमार भौजी आवत ही, हम खदेरत ही हमारे खरती, हमें भागे के बाटे, नहीं भागब त पकड़ लिहे त हमारी हमें चेचा दवाई दी है। आ तू है आऊ की आई का राही में खड़ा होई का कहता तोहरे बापे को, हमरे बापे को, बड़े आहा बाप दादा करे, जानत बाटा तोहारी बाप कहाँ बाटे? हमारी बाप कहाँ है, वैसे नाई तो अकल ना दिया ना बाटे, लेकिन आज जवन ते हमार हलतिया किया आया ना, हम बोलाइब, पुलिस बोलाइब, अब कह दिया भाई दिया का बूढ़ पुरनिया पे अत्याचार करत बाटी मुनि राम का बिटियावा। ई मुनि राम कान काव राखे हैं बसुलाया ससी बैलौतव नाई है ससुरा। मुनि राम साड़ी पाले हैं अपने घर मा साड़ी, जवन सिंह मारती है। भलभलाती हैं, भलभलाती। जब कहे रहन हट जा रही मैं की बुढ़ऊ, त नाई हट्याओ। अब का भलभलाती बाटे आओ? या नहीं तब खाली खाली ढल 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 आंसू बहावती बाटे। आज जाइत बाटे, लेकिन याद रख्यो, दोबारा हमसे पंगा ना लियो, नहीं ती जानत हो ना हम का करब तोरे साथ हम। आज त यही हम छोड़ दिया बाटेन, लतवस काड़ी का, बिहान का ना तूरी दिया बा, तूरी, तोहारी बत्तीसी त तूरी दिया बा, लेकिन बत्तीसी का तूरब बहिनी, एकरे मुँह में बुढ़वा के दतावे नहीं बाटा है, पहिले झरावारा बाटा हड्डिया के, देखा देही में कुछ है नहीं है, खाली हड्डी का ढांचा हुए, और हमसे लागे आइन हमसे। का रे बसंतवा, ई का करती बाटे रे? हाँ? काहे बाबा के काढ़े है ये? आइरू गैरू नत्थू खैरू बाबा भय बाटे हैं। बाबा, देखा आज हम तुहें इतने आसानी छोड़ी तो बाटे, लेकिन ये आगे छोड़ा भी नहीं। अगर हमरे लगे आयो, तो फिर जानी जायो, जानी। परान त्यागे के परी बुढ़ऊ, स्वर्गीय पधारे के परी। आवा बाबा, आवा, उठी जाओ, उठी जाओ दादा, मारी कटा तुहाँ हमार बहिनिया सुताई देही। याद ही रखा बनवारी, अगर हमार सुखवा जानी पाई ना कि तोरे पते ने हमरे संगरिया ई सुलगवा किया, त हमार सुखवा तोरे लगन का छोड़ी नाई। हाँ, नाही त। या बनवारी, बनवारी हाव, उठावा जल्दी से हम। देखा हड्डी वड्डी हमार टूटा कि नाई टूटा, तोहार बहिनिया हमरे संगरिया बहुत ही गलत किया बाटी। लेकिन हाँ, बदला लिया काम हमरे बेटवा को हुआ है। ऐसा न मेरी कमारी की चार घुमड़ैया खाई है। आ उठाओ मर्दे, तुहूँ सुखवा सुखवा करे बाटे आओ। देखा यह करिया त टेढ़ होई गा बाटे। अब का हुई बाबा? का हुई का? या सरऊ, तोहरे बहिन के अब खैरी नाई, तोहरी बहिन जवन बाटी गला बजाऊ ना, अब बचे वाली नाई, अब बचे वाली। जाई के अपने बहिन का हिफाजत ही करव। काहे कि जब हम अपने बेटवा से कही दिया ना, तो हमारी बेटवा तोहारी घर खोद ढारी, याद ही रख्याव। ये दादा, सुखवा सारे से तो अपन मेहरारू संभारत ही नाई, तुहे का लागत बाटा हमारे घर खोदिया आई का? ये बाबा, हमारे अबहिन जाए के बाटा, जाई देखी, हमारी मेहरारू और ललकनिया दखिनाही हमरे बहिनिया के पीछे पड़ी हैं, देखी काहे पड़ी हैं। सुखवा के बाद में भेज दिया, हम बतुआई ले, बतुआई, ठीक ही है। अरे तहा, तोहरे लोग बस हमार इंतजार करा, हम करी तिका बाटा। ए भौजी, ये भौजी, कही त बाटा, गलती होई का हमसे? भौजी, हमार कौनो गलतिया नाई बाटा। वह चंपा दीदी हमें चढ़ाई दिया रही, कहती रही, जब तक पानी नाई फेंकबा इन्हन के ऊपर, तब तक इन्हन का अकिलिया ठिकाने पर नाई आई। हम्मै का मालूम रहा कि खजूरी के पेड़वा हम चढ़ी गयानी, चढ़ी ए भौजी। अब उतरा के राह नाई बाटै। अरे त का भा, उतरा के राह नाई बाटै, हमरा उतारी दिया ना, मारि के आज कुल नशा उतार देबै कुल। जवन हर वखत डुडुआती रहती है तोरे लोगी ना, आज मारी मारी दुई का दूना जनी का। वही लगता हम सुताई दिया। आ जाओ ना चंपा दीदी के पकड़ो ना भौजी, हमरा पीछा काहे पड़ी बाटियो? या भौजी हमार, ऐसा ना करा हमरा सथवा ना भौजी, लड़िका परिका देखिहैं त का कहिहैं, हमार मामी मरकही है, मरकही। ए दखिनैया, दखिनैया रे, एकर बात सुने ना, आज मारी मार वह चप्पल का नंबर गाले में छपाई। यतनी खतरनाक बिटिनी है कि का बताई, ऐसन बिटिनी हम कहूँ देखेन नहीं। ई बड़ी खतरनाक है बहिनी। हे भौजी, कहा त तोहरे हाथा गोड़े गिरी जाए। भौजी, कहा त तोहर गोड़ धोइली। लेकिन भौजी, हमा छोड़ दिया, जाए दा भौजी। लड़काना देखिहैं त हमार बेइज्जती होइ जाई। कहिहैं हमेशा हमार मम्मी कूट जाती है। कब देखा मामी के हाथे, कब नानी के हाथे, कब गौवा वालन के हाथे। गौवा वालन के हाथे, मामी नानी के हाथे। तू पहले ई बतावा, करनी किया करती बाटा कूटे वाला? आ? कूट जाए वाला करनी किया करती बाटा, हम करीत है, तू करती हो? जे कूट जाए वाला करनी करी, उ कूट जाई। नाई रे दखिनाही, सोचत है बदमाशिया कैली, अब बचियो जाई, ना मार खाई, लेकिन ई नाई जानी कि जब मारे लागबी ना, त जुअरा भी नाई, के हुआ, के नाई हुआ, और नाई के आई बचावे। संकोच ना कर, बिल्कुल संकोच ना कर, मार वो चप्पल का नंबर छपी जाए, मार। कस के मारिया, मजा मारिया ना, मजा मारबिया ना, त दखिनाही पिछवा से हम तोका ढकेल देबे, जानी जाए। इतना कस के मार, इतना कस के मार कि बत्तीसी टूट के हाथ में गिरा, वजन दिखाती है लाइन से। हे, हलवैया के बिटिया वे, हलवैया के बिटिया वे, अरे हम्मै छोड़ दिया, हम्मै ना मारा, नाई त याद रखा जा हमारे माई, त तोहरे लोगन का ई नचनिया के नाची नचाए नचाए मरी है। याद ही रख्या, हमारी अम्मा तोहरा पचन का छोड़ी है नाई। छोड़ दिया रे हलवैया के बिटिया वे, छोड़ दिया हम्मै। नाही रे पतोहिया, चाहे जवन तिकड़म आजमाई ले, आज एका छोड़ब ना। यतना मारब, यतना मारब ना कि एकर नानी नाना दूनो याद आवे। नाही, नाही, नानी नाना ना याद आवे, सास ससुर याद आवे, सास ससुर। कहे कि सासत कहि के हमन का बैठी बाटी, ई सास बनी हमरे घरा का सास, खाली तन्हन का सास नहीं, हमरो सास बनी है, हमरो। ये पतोह रानी, हम ही कुछ ना बोलब, यानी के कहे। हाँ, आज मार लियो, जतना मारे को तनन का उतना मार लियो, कम से कम सुधरी तब। सुधरब त नाई भौजी, चाहे कुकुरे का पूछ 6 महीना तक गाड़ी का रखा, ओके बाद खोदबू तब टेढ़ा रही। ए हमारी भौजी, हम सुधरा वाली पंस हुई नाई। आज तू हम्मा एक चप्पल मारबू, बिहान दुई चप्पल मारे खाती हम एडवांस में तैयार रहबे। याद ही रख्या, यही के नाते कही थी हम्मा छोड़ दिया। काहे ने मारत हो रे पतोहिया, काहे ने मारत हो? हाँ? मरता नाई, कसका मारा हो, और कसका मारा, संकोच ना करा। जब से हमार गुठली बिटियावा फोनवा लगाया बाटी, और वही सी है, तब से हमार करेजवा, करेजवा एकदम ही धक धक, धक धक करती हमार दिला। हमार करेजवा तड़पती बाटा है, कब हम अपने बिटिया के जाई और लई आई अपनिया घरिया, लेकिन ये नहनी के नाते कुल काम बगदी जाती बाटे। एक त सासत यन्हरे करे रहती है, ऊपर से सासत उ गुठली के सास ससुर करे रहते बाटे। ए पतोह रानी, मार के नहन के खतम ही करब, ओके बाद ही चला फोनवा लगाई के देखा हमार गुठली बिटियावा कहाँ बाटी, काहे ना फोनवा उठाई। खतम ही करब। हे अम्मा, ते का बोलत है, कुछ सोचत हो है कि बोलता ही चाहती बाटे? बिटिया हुई तोरी, यतना त सोचते। आ? बिटिया हमार वो बहुत सोचन, अब नाई सोचब, अब खाली लतवानी मुकवानी, लतवानी मुकवानी करवाई बाए। हाँ नहीं। हाँ त अम्मा बहुत पतैयनी वाली करती है, तुहू हम जमाल घोटा पियई बाए। तभी आई तोहरा किलिया ठिकाने पे। पतोहिया, पतोहिया करे बाटू ना, फिर बिटियावा, बिटियावा करबू। हाँ नहीं त देख ली हम गिना चुना दिन तोहारी बाकी है, भौजी लोग। ओके बाद हम अपने अम्मा करब अपने बसी में, आ तोहरे पचनी का करब घर से बेघरी। फिर आई, फिर आई मजा। तोहरे लोग आज हम दे दे जतना मन चाहे वतना सजा। हे दीदी, हे दीदी, हमें बचाई ले दीदी। हे ललका भौजी, वह देखा हमार दीदी, वह देखा वटकी हमार दीदी। वह नहीं खींचते, खींचते नहीं वहू का मारी का गिरावा, खाली हमही के मारबू, इतना इंसाफे हुआ। हे माई, जब तू पीट जाती है तो कौन जरूरी बाटा हम्मै पिटवावे का? आ? माँ दे बाबा, मुआई उठबू जानी जाया। देखा या बहिनी, मने और बहिन होती कौनो त सोचती, हम भले मार खाई त हमार बहिनिया बची जाए। ई त कहती हम मार खाई त हमार बहिनिया मारी खाए। देखा ले हाल, हम खाली चढ़ाया रहन चार चूड़ी, हमें थोड़ी न मालूम रहा तू जाके पनिया फेंक देबू, आ फेंक दियो त तू भोगबू कि हम भोगबी? हाँ नहीं तो। अरे अइसन ना करो रे, हे ललकी दखिनहिया, अइसन ना करो। हाँ, कहाँ बाटा बिरेंद्रवा, कहाँ बाटा सारी? उ अपने मेहरारू के ना समझाई के रखती, एन्हरे रोज हमरे बहिनियन का कूटती है रोज। अगर आज ना छोड़ी हमरे बहिनिया के, तो आज हम हाथ उठइबा तोहरे पचनी पे। भुलाई जाब कि भाई का मेहरारू हुआ हमरी। अरे हमार दादा, दादा, का रे मटकी, का रे मटकी, हम अपने बसंतवा के ना बचाई पाई, यही के नाते पिछवा से आइके हम्मा पकड़ लिहे ना, पकड़ लिहे हम्मा। तोहरे का चाहती हो, भाईवा बहिनिया का कूटे चाहती बाटे का? लेकिन याद ही रख्यो मटका, अगर हम्मा मार देबू त कमा खवाई के तुहैं? बहिनिया वाली करत बाट्यो, तोहार बहिनिया जानत हो केतना जाड़ी है, यही में तोहार बहिनिया एक बाल्टी ठंड ठंड बासी पानी लाई का फेंकिस बाटा ललकी दखिनाही पे। तोहरे ऊपर फेंकी त अब्बा गरगराई जाओ, गरगराई जाओ का, अब्बा हार्ट अटैक ही आवे लागी। ए मटकी, मटकी रे, अरे मान लीत बाटे वनरे किहिन गलतिया किहेनी, लेकिन एतना बड़ा सजा नाई दिया कि चाहे दूना मिला लपटियानी, कौनो मुंगरा उठा, कौनो चप्पल, कौनो झोटा पकड़े है। जब तक सबक ना सिखावा मनईन कई ना, तब तक मनईन के अकल ठिकाने नाई आउ दया बनवारी। कही था झिनकुआ के पापा, अपने बहिनियन वाली करबो ना तब मेहरारू तुम्हें धोई दीहे तोहारी। याद ही रख्यो, अब भाईवन के मेहरारू के जब उंगली लगइबा, तब भाईवन का त दूर की बात है, भाईवन के मेहरारू त दूर की बात है, हम तुम्हें पहिले लतियाई दिया पाए, जानी जाया। दूसरे मेहरारू गलती से हाथ लगाया ना, चाहे वो ललकी दखिनाही हुए, और चाहे वो केहू और हुए। ते गलत सोच ली है। हम तो बस अपने बसंतवा के बचावे जाती रहन, अपने बहिनिया के बचावे जाती रहन, ललकी दखिनाही से। आय, हमारी कौनो और मतलब ही नाई रह रे मटकी। तोहारी का मतलब रहा, हम अच्छा जानित बाटे झिनकुआ के पापा। तोहरे तीनों भाईवा बिगड़ा बाटे हो। अब देखो, उही छोटकुआ कमी बाटे, वह बेचारिया का मेहरारू पता नहीं काव काव छिएली बेचारी। तोहरे तीनों जने तो हमन के झलायो, हमन के जेरा बाटे मजबूत, तो हमरे झियले नहीं। लेकिन झिनकुआ के पापा अब झियला भी नहीं, जैसन तू करबा वैसन हमहू करब। अगर तू मेहरारू पटैबा तो हमहू मरद पटैबा, सबके सीधी बात जानियो। देखा मटका, ई कौनो बात ही नहीं भाई, ई टॉपिक पा बतिया नहीं होती रहा। हम तो अपने बहिनी के बचावे जाती रहन, ई मरद मेहरारू कहाँ से बिचवा में आई गइन? या मटका, देखियो भूला चुकिया केहू से हेलो हाय ना किहो, नहीं तो फिर याद ही रखियो, याद ही तोहरी मर्दा तोहर गटई घोट दी। हाँ मटकाऊ, तू खाली हमारी मेहरारू हो हमारी, हाँ नहीं तो। हाँ तो यह कौनो बात ही नहीं भाई, झिनकुआ के पापा, हम दूसरे मर्द से हेलो हाय न करी, आ तू जाके चिपक खाओ। ए बनवारी, अगर ई ऐसन किया दोबारा ना, त जान जायो जान। फेविक्विक लगाई का दोनों जने के एकदम चिपकाई का, अब बांध दिया बा पियड़िया से। वो के बाद जाना था, पत्थरवे पत्थरी मारी खाबो। मारा रे ललकी दखिनाही, केतना तनन का मारे का मारा, गुस्सा निकारे का निकारा। देखी थी आज के बचाइयन है। देखत है अम्मा, क्या हमन कही थी नहीं है अम्मा, ता बचाई ले हमन का। हम काहे बचाई मने? मने हम तुम्हें बचावे जाई, हमार पतोहिया हमहिन का आरती है। ए बहिनी, हम नहीं बचाई बे। नहीं तो का पता लागे, हमार पतोहिया या का अच्छे खाबे हम माई काड़ा लतावनी मुकवानी। ऐसी कौनो महतारी अपने सौतेली बिटिया के साथ ही सलूकी करी नहीं अम्मा, जतना ते सगी के साथ ही करत है। ए अम्मा याद ही रखे, आज का अगर ते हमें मार खाते देखा त बिहान का तोराओ, तोराओ, जवन हुआ ती बाटाई ना बुरा वक्त। तोरे बुरा वक्त पे हम खिखाई खिखाई ना हंस्यान, त कहे बसंतवा कहे काव रही। ये ललका जीजी, ई बकर बकर ऐसा बोली, मरतू न ललका जीजी, मार दे कपारी फूटी जाए। ये दखिनाही अबहिन हाथ टूटा रहा या करी, लेकिन कहाँ नहीं बटल लाते का भूत बाती से कहे मान। जब तक पड़े ना दियही पे मारी, तब तक मुंगरा के मारी कैसा जान। मारा जतना मारे खा गरियावा, हम त जाइत है पतवाह रानी। नहीं, नहीं, ये अम्मा, ये अम्मा, अगर त चली गया ना त याद ही रखे अम्मा, याद। तोका जरूर हम पियाई जमाल घोटा घुअरी कहा नहीं तो।